अरे राम हो, यहूँ देखाएन, वहूँ देखाएन, कहूँ आराम नाहीं मिलत बा। कैसे कराई कि हमें आराम होइ जाए? अब गाँव गड़ी नाहीं मिली, अब नात रिश्तेदार सब छूट जइहैं, और जितना रुपया बाटे एको ना मिली, मरे ना चाहित, हे भगवान। बाबू। हैं? हलो चलो, का बोलते हैं, कुल दवैया कराए के मैं गरीब हूँ। आराम हुअत बा जब। हाँ। तो लइके चलत ही, ये देखो जहाजिया कु काढ़न है टिकट। हाँ। और लइके चलब तुहे बाहर देखाई। बे झाड़ी मुँह के, हम जाब अब नहीं, अब वो जहाजिया पर से गिर पड़ब, मर जाब कि नहीं? हम मरे नहीं चाहिए, हमार बच्चा, हम नहीं जाब, जहाज वहाज ना ले चलो। अरे तुहे मरे करती थोड़ो ले चलत ही, दवाई करती ले चलत। ना, नहीं बेटा, हम जहाजी नहीं जाब ना। गिर पड़ब, कहूँ गिर जाए बस जहाजिया, मर जाब, हम मरे से बहुत डर लागत है बच्चा। ओ, दादा, हम ना ले चलो। हाँ। तब जहाजिया से नहीं चलो? नहीं, हम जहाजिया नहीं जाब। हे दादा, तब चरपहिया बनाई दी, वही से चलो। लड़ जाए था, देखो तो रोड पे भड्ड से लड़ जात है कि नहीं? जुड़ता ही चिपक जात है, मर जात है मनई। ना ले भैया, वैसे नहीं जा भैया, हम मरे बहुत डर लागत है। दा? का हो रे? ऐसन है, तू आराम करो, जब नहीं कहूँ चलबो, हाँ। हम कोनो व्यवस्था करित बा। जाओ करो बच्चा हमार, जाओ। हाँ, जाओ दादा, जल्दी करो, जल्दी करो। ऐसे चलत बा धकर धकर एकदम। ठीक बा, हम कोनो व्यवस्था करित है, आराम करो। हाँ, हे दादा, देखा था ससुर जहाजी के टिकट लेके आए हैं। अरे माँ, मार डरबे हैं हम एकदम से। जहाजी के टिकट लेके आए दादा, मार डरबे, हम मरे ना चाहिए बाप। ए दादा, हाँ? उठो, देखो, अब जहाजिया से नहीं चलबो, न चरपहिया से चलबो। हाँ। मोटरसाइकिल लेके आने पे बैठो, चलो। बैठ, लेके, न, अरे दादा हो। अरे दादा। अरे दादा हो। वो हरियर कहाँ जा? अरे वो पहले जाबो, कोनो धार से मारी, 15-20 फुट उड़ जाब। मर जाब कि नहीं मर जाब? मरे ना चाहिए, ना जाब। ना, ना। अरे चलत तोहरे कष्ट है, नहीं। भागक दाई तोहरे जान। अरे मर जाब, तुरंते मर जाब। नहीं, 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 हम जाब नहीं, मर जाब। हाँ, मर जाब भैया, हम ना जाब ऐसे, हम ऐसे जाब नहीं ना। अच्छा। हम ऐसे ना जाब, ले जा भैया, ले जा। नहीं चलबो? ना, ऐसे ना जाब, ले जा, ले जा, ले जा, ले जा, हम ना जाब। अरे सुनो, ये पे कौनो टेंशन नहीं बा मोटरसाइकिलिया से। अरे मार डरबो दादा, हम जानी थे। तू तोरे लपटियान हो में, हम मरे ना चाहिए, ले जा, ले जा, ले जा, खड़िया। भूज के धई। ले जा। चलो अच्छा, तू आराम करो, आराम करो, हाँ। मोटरसाइकिलियो से नहीं जाबो। आराम चलो। करो। अरे। तू भैया से मरे के गिर बाय, ऐसे दादा, मार डरबे हो का? तब? ना मोटरसाइकिल से जाबो, ना जहाज से चलबो, ना चरपहिया से जाबो, अरे, मार डरबे हो। लागत है। खाली तू धई दे, कहूँ कुछ नहीं। अच्छा, तू नाई कहूँ चलबो? हाँ। चलो, तुम्हें घर में सोवाई दी इत्मीनान से, पंखा लगाई दी, कूलर, आराम हाँ भैया, करो, हाँ। और हम जाई चौराहा पर से हाँ, दवाई ले। चलो घर में सुताई दो। हाँ, हमारे भैया, आए, अरे, हम चलो घर में सुताई दो भैया। चलो। चलो। कैसे दवाई लगाई? हाँ, लियो। अच्छा, आराम से, आराम से सो, आराम से। आराम से सोए जाओ बाबू ना। हाँ। हलो तकियवा। हाँ। अरे, रहे दो भैया, बस, बस, बस। हाँ। अब आराम करो। हाँ। और हम जाए थे, कहलो, ये, अब आए थे, अब हम दवाई लेके। हाँ, हमार भैया, जाओ, जल्दी, जल्दी से आओ। हाँ। अरे, सुन, सुन, सुन भैया, हाँ, ये दादा, लाओ कटहर के मुंह में बंद कर दियो। अब का? अब वीडियो लावा, पूरा छत गिर पड़े, दबा के चपनी हो जा, मर जाब, मर जाब भैया, जुड़ता है, हम ले चलो बाहर करो, मैं नहीं छुई, अरे दादा हो, हम नहीं छुई भैया, ले चलो। अरे, ये तो भूकंप आया, अरे दादा, नहीं दादा, अरे अब तो स्वयं गिर पड़ी छत्ता तो मर जाब भैया, मरम नहीं दादा, हम मरे नहीं चाहिए, हम ले चलो बाहर। हम ले चलो बाहरी। का हम बाहरी। चलो, तू हम मड़इया में सवाई दी। हाँ, मड़इया में सवाओ। चलो। अरे बाप रे, अरे मड़इया में सवाओ दे दादा। दादा हो। एकदम भूज के धई दिया तो ये हम, अरे हम का बताई। का भूज के धई हन भैया? मना कहत बा कि छोड़ छाड़ के हम तुहे चला जाई कहूँ। नहीं बच्चा, हाँ। कहूँ ना जाओ दादा। अरे वही भगवान। अस मरे करती इतना डर भय बाटे। दवाई कराओ कही तो वो फांसी लागत है। दादा हो। कोनो साधन से नहीं। अरे बच्चा। अब ये ठीक है मड़इया में ना? हाँ, ठीक बा बच्चा। हाँ, आराम से, इत्मीनान से रहो। अब का बोलते हैं, हाँ। चौंकेउ ना। हाँ। बाबू हो, हाँ। अब तू आराम करो हाँ। और इही मड़ई में हम जाते ही दवाई लेके आइत है। अच्छा, ठीक बात है। हाँ। हाँ। अरे सुन, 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 अरे सुन, सुन, अरे ससुर लइके लाके हमें सुताए दिहो है। हाँ? अब कौनो आवे मड़ैया फूक दे, जर के मर जाब कि नहीं? हम मरे ना चाहिए भैया, ले चल हम। दादा बुढ़ाई के बाटी, बीमार वैसे बाटी, भाग के जनो ना बचा पाई। हम बचाई लो बाबू, यहाँ से ले चलो, ये ना छोड़ भैया, मरे ना। का बताई, ना तू मरे में हो, ना जिए में हो। खाली तू हमें भूज के धई दिया ना, यहाँ से ले चलो दादा। हाँ। ना, ना, ना भैया, ले चलो दादा। ना घर में सुतबो, वह कहा तो घरा गिर जाई, यह मड़ैया में सोआ का मड़ैया फूंक दे। काहे के लुआ लड़किया हो, जब नाई मड़ैया में रहबो, तो चलो बहरवा बिछाई दी, वहीं सोइबो कि नाई? हाँ, सोइबो। बाहर सोइब, एकदम खुल्लम सोइब भैया। आओ। हाँ। यस तू हमार सजाए किहे हो, काहे गति ना? सजाए काउ किहे ई बच्चा? अरे दादा हो। चलो बाबू। हाँ, चल भैया। हाँ, अरे दादा। अब यह ठीक बा बहरवा ना? हाँ, एकदम खुला है। अरे भैया। अब राई कोनो डर बा ना? हाँ, कोनो डर मरे हरे के? हाँ, नहीं, तनिको भर नहीं है। अब यह आराम करो, हम जात हैं। हाँ। अरे भैया, सुन रे, सुन रे, अरे दादा, अरे ससुर, ये हलाओ बारे सुता दे। अरे दादा, इतना कुल बादर घेरे बा, गरजत तड़के बा, चिरी गिरा मर जाब नाई, जुरते मर जाब, हम मरम नाई भैया, मरे ना चाहिए। अरे दादा। तब कहाँ लई चली तुहे सोवाई? अरे नाई मरे चाहिए। सोइबो ना घर मा, ना मड़ई में, कहाँ सोवाई तू? तू अब मरबो, तू है एक्के लागे मरबो, हम भूज के मरबो। कहाँ मरबो भैया? मरे नाई चाहिए भैया। कहाँ मरे? कहूँ देखे हो जगही? का बताई? जब पुरनिया होई तो बुद्धि नाई काम करता है। अरे बच्चा, ले चलो, चलो, यहाँ नाई रहबो। हाँ। चलो, ठीक है। ले चलो, ले चलो। हम मरे चाही नाई भैया। जब बहरवो नाई सोइबो तो यहीं कुर्सी बैठो, यहीं पेड़ के तरे बढ़िया बयार लागी। हाँ भैया, ठीक बा। यहाँ सुकून है ना? हाँ, बहुत सुकून है। अब कोनो दिक्कत नहीं ना है? ना, दो चार मनई आवत जात मिलबे करिहे भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। अरे भैया सुन रे, अरे ससुर नहीं के, अरे दादा, अरे छोड़ के जात बाटा ना, ज्वारा नहीं आवत बा, कोनो डार गिरी भाई, मर जाब कि नहीं जुरते? मरे ना चाहिए भैया। अरे भैया, हम नहीं मरे चाहिए। अरे तब तुहे कहाँ लेके चली? ना, ऐसे ले चलो, ऐसे ले चलो भैया, हम मरे ना चाहिए। अच्छा दादा, कुल छोड़ो। हाँ। अब चलो, तब तुहे पैदल हम दवाई कराए लाई। हाँ भैया, वो ठीक बा। चलो। आराम आराम चलो, तब तो लड़े भिड़े के डर नहीं रही। तनिको भर नहीं लड़े। मरे के डर नहीं रही। ना, तनिको नहीं मरे के डर। इत्मीनान से तू रहबो ना संगरिया? संगरिया तो हम रहबे। मरे नहीं चाहिए भैया। नहीं तो हम मरे, अब कैसे मरबो जब पैदल चला जाए? हाँ, तब ले चलो। चलो। हाँ, ले चलो। हाँ, चलो, ले चल भैया। दवाई लेके आई पहले, तू नहीं तो हम भूज, हम तोहरे पाछे हम खुद मरे वाला है। दादा हो। ए माधा जी है, कट गए, हम पकड़े रहो भैया। चलो बाबू। चल भैया। अरे भैया, लोटवा लिए है? लोटवा यह धरे है बाबू, जान जन तोहर पेटवा ठिन ठिन हाँ भैया। करत है ना। हाँ, हाँ। अरे भैया हमार। आहा हा, नीक किहो भैया, ले आयो दादा। अरे बाप रे। अरे भैया, मजे मजे चलो भैया। तो घेराए रहा थो। दादा हो। अरे भैया, ले चल दादा। कितनी दूर है? बस थोड़ा दूर और रह गए बा। हाँ। हाँ। अरे दौड़ रे भैया रे, अरे दादा रे, अरे उठाओ रे दादा, अरे बाप रे, कान कौन दादा लड़ाई दी से। अरे बाप रे, अरे बाप। चोटा तो नहीं? अरे दादा, बहुत चोट लाग गए। अरे बच्चा रुक जा, देखी तो रुक जा। अरे बाप रे। दो गोड़ा हथवा चेक करो। हथवा ठीक बा। हाँ। अरे दादा, अरे बाप। अरे कवन में चेक करता हो? अरे, कहन गोवा झटके तनका बच गया। मरन नहीं बच गया। भाई, मने ठीक ठाक। एकदम फिट है, एकदम फिट है दिया, एकदम फिट है। बच गया, मरन नहीं, मरन नहीं बच गया। अरे, ले चल हम घरे, अब हम कहूँ नहीं जाब। दो एकरा नहीं चल। नहीं, अब हम जाब नहीं। फिट है। अब ऐसे कोनो मार डारी दादा, वो डर रहा, वो लड़ाई दादा। अरे, तो कहो, थोड़ा मजे लाग, ना चुरते टूट गए होत हाथ तो गोड़। मने आराम पायो कुछ? हाँ, हाँ, आराम हो गए, एकदम आराम हो गए। अब बच गए, अब मरन नहीं भैया, हम बच गए। छेपक मिट गए। हम मिट गए, हाँ, छेपक मिट गए। अब कहूँ ना ले जाए। अब ना ले जाए, हाँ, ले चलो भैया। वो आराम भय? आराम एकदम हो गया भैया। भूज के हद भय हम धई दिहो। का? जब यह तोहार दवाई रहा, तो वही कौनो घर ही बुलाए के कह देवे कि बाबू, हमरे गोरव सबनवा हमरे बाबू लड़ाई दे। अरे, वही मैं कह के मार डरबे हो, तू तो इमरजेंसी में आए लड़ाई दी। अब लड़ाई दी तो ठीक हो गया भैया। चलो अच्छा। देर निकल गए। अब ना, अब चाहे चलो घरे, अब कहूँ नहीं जावा। बच गए, बच गए। हाँ। बच गए। हम तोहरी लजवे नहीं जानते हैं कि लड़ाई भी हो तो ठिकाई नहीं, बच गए भैया, मरे नहीं चाहत रहन। हाँ। बे, हद बनई के तब का कही, 4 किलोमीटर दौड़ाई दे, वही मोहरवे में लड़वाई दे, वही केहू के।